क्यों लाए सौतनिया, सैया क्यों लाए सौतनिया, मेरी हिरनी जैसी चाल, सैया क्यों लाए सौतनिया। हाँ, मेरे गोरे गोरे गाल, सैया क्यों लाए सौतनिया। कहित ही जीजी कि लाओ हम बढ़िया से मेकअपवा कइ दी तहार, तो और सुंदर बनाई दी। तहार सुरतिया ऐसे दमकत रही ना, बड़े जने केहू को तकिहैं ना, तो काहे के लइहैं सौतनिया। अरे ये हमार बड़की जीजी। हाय रे दैया रे दैया, कौन खबर ले आई रे दखिनही, इतना जोर चौंका देता हम्मे, हैं? हमरे अटवा में अटैक आ गया हटवा में। हाँ, नहीं तो आराम से नहीं बोल पावत ही। या हमार जीजी, बड़े जने तहार सौतनिया लावे और चाहे ना लावे, बाकी तुहें दामाद जरूर मिल गया, मिल गया दामाद जीजी, मिल गया। हाँ? तो का पगलान कुकुर उकुर त नाई काट लिहिस रे दखिनहिया? त का कहती, कुछ त समझती, सोच समझ के बोलती, वैसे ही ना बोलती हूँ। या हमार जीजी, हम पूरे होश हवास से बोलित है। आ कौनो हम सोई त नाई, सपना नाई देखित है। जागित है, जागित है, अपने दुनो अखिया से हम देख के आए ना जीजी हो, तहरे बिटिया कही हैं। दखिनही सही न कहत होई बहिनी, एक चक्कर हमहू, एक चक्कर ना, दू तीन चक्कर देखे ना बड़की जीजी का बिटिया कहिया एक ठो लड़का के साथे गुटुर गु करत रही, बाकी क्या कहा जीजी से, हमरन के तो बात मनिहैं नहीं। काव देखे त सही बात बोले, अगर झूठ बोलबे ना तो हमार चप्पल आ तोर कपार। हमका मंजूर है जीजी, लेकिन अगर सही ठहरा तो? तो का, तो हमार वादा है कि हम बात से मुकरब ना, जने से गुटुर गु करत ही ना, वही से हम ओकर बियाह कराई दे, बियाह। मम्मी, अरे आ मम्मी, हमरे भूख लाग बाटे मम्मी, ला कुछ दे दे खाई, फल वल रखे ही हो। फल? कहू जंग जीत के आवत ही का फल खाबू? आ? सुअटा रखे हन तोहरे खातिर, सुअटा, वही पिठिया पर तोहरे परी सुअटा। अरे मम्मी, हम कोनो गलती तो नहीं करे, काहे सुअटा मिली? बताओ, बताओ ते कहाँ रहे? कौने लवंडा के साथे गुटुर गु खेलत रहे? आज सही सही बताए दे, कौनो बहाना नाई चली। हे मम्मी, हम सही सही बताइत है, कबो तुसे झूठ नाई बोलन। वैसे हम छुप के मिलित है जरूर, लेकिन झूठ नाई बोलन तुसे। आज पूछी तो आज बताई देत है। हम प्रेम करित है, जौन पुरवा पर राकेश है ना, वनही से हम प्रेम कर। अहे मम्मी, वनहु हमसे बहुत प्रेम करत हिन। गजब, गजब। का हो बनवारी के दुलहिन, इहे बात हमारे बिटिया कहिस रहा, तहन तू हम्मे केतना सुनायो रहा कि का सिखावत ही, कवन मेर संस्कार दिए बाटिउ। कैसे, कैसे बिटिया अपने माई दादा के आगे ऐसे कहि दिए कि हम प्यार करित है? हम तो नीक नाई सिखाएन, संस्कार दियन, आ तू नीक सिखाए रहे, बढ़िया संस्कार दिए रहे, तई का सुने के मिलत है? जवन तू हमरे बिटिया के बोली बोली, हम्मे बोली बोली, वही जरन हम तो उन्हीं से शादी कर दियन, गई अपन बसाए ली घर दुआर, नीके सुखे रहती। आ तू का करबो ये बनवारी के दुलहिन, अब तो तहरा बिटिया बदनाम होई गए। ए ललकी, ए दखिनैया, चल हमरे साथे, हम केहू के बात न सुनब। चल हम वही खिया रिश्ता पक्का कर दी तो। अरे वाह हमार मम्मी, नहीं राकेश बाबू से हमार रिश्ता पक्का कर दे तो बहुत बढ़िया। हमसे प्रेम करी तो उन्हों हमसे प्रेम कर दे, उनके घर भर हमें देखे, हमार तो जिंदगी सुफल हो जाई मम्मी हो। सुनो, देखो, ए राकेश बबुआ, ऐसे हमरे बिटिया का तबाह नाई कर सकते हो। सबका बोली बाना सुनाई पड़त है। हमारे एकलौती बिटिया है, तो तुम्हें शादी करे के पड़ी। हे मलकिन, हमरे बिटिया से कह दो तहार बेटवा शादी कर लिए। अरे दादा रे दादा, तू कहूँ भट्ठी पर बैठी रही हो का बिटिया के माई? आ? तहार बिटिया एकलौती है, हमरा लड़का एकलौता है। हम शादी करे के तैयार ना होइत, लेकिन तो का है ना कि एकलौता हमार लड़का, यही के खुशी में हमार खुशी है। जौन ई कही तौने भा करब। तो पूछा अपने बेटवा से, पूछा का कहत है। अच्छा ई बताओ, जो नाही कह दिए तो का करबो, बियाह ना करबू? भाई देखो, ई नाता हम अपने बिटिया के साथे लायन, पंडित के साथे बुलाए लायन, ई लागे कुंडली उंडली मिलवाए दियो, और ई लागे कुल दिन ठिकाना पक्का हो जाए, और ना हुआ तो जल्दी से जल्दी के मुहूर्त निकलवाए दियो। का कहत है बेटवा? इन्हें तो बहुत जल्दी पड़ी है, तू का कहत है? ए अम्मा, अब हमें का कहा कहा, ऐसे हमें बहुत पसंद ही। इनके हम सपना देखी था रात का, दिन और रात अपने, मतलब जान पता हमरे ऐसे चढ़ी रहती कपारे पे, यहाँ उतरते नाहीं इनके सुरतिया। त अम्मा हो, करब त शादी इनहीं से करब, और नाहीं त हम जिंदगी भर कँवारे रहब, शादी ना करब हम। ठीक है बेटवा, त हम बात करी थे, शादी पक्की कइ ली थे। अरे मम्मी, अब तक खुश होबू कि अबहियो नाराज रहबू? आ का मिला काहे खुश होई के? अबही तो हाँ हाँ भर दीनी, बाद में डिमांड करें कि हमें इतना दान चाही, दहेज चाही, हमें का बोलता उ चार चक्का चाही, नहीं तो हम सदिये न करब, तो हम का करब? यही लागे अब्बा हम यही लागे पूछे लीत बाटे। अरे नाही मम्मी, राकेश बाबू बहुत अच्छा आदमी हन, तब तो हम प्यार करे लागे ना इनसे। ये धन के लोभी नाही हन, खाली हमार चाहते हन, हमार, हमार पाए चाहिए बस, कुछ ना चाहिए। अब मम्मी रे हम बताई दी थे, अगर इनसे हमार शादी न बना तो हमहू आजीवन कुआरी रह जाब, शादी न करब। हाँ। ओ पंडित जी, लियो 20 ठो रुपया लियो, अब बढ़िया सा मुहूर्त देखि के हमरे बिटिया कत्ती शादी का दिन धराओ। ओ जजमान, आजकल के जुग मा 20 रुपया का कौनो वैल्यू नाई है। कहूँ जाइत है तो हम पता है कितना लीत है? हैं? मन भर सीधा ले आइत है और मनाए भर रुपया लीत है। एका जाने हो? शादी बियाह का दिन धरब मामूली बात ना है ना, बहुत सोच विचार के करे के पड़त है। हे पंडित बाबा, ऐसे कि हमरे इहे बाटे तो लई लिया, और साइत विचारा देखा, कुंडली मिलाओ दोनों जन के, और घरे चलबू हमरे, तो हम जितना कहबो उतना हम रुपया, उतना हम सीधा तुमका सब कुछ देब। रुक जाओ जजमान, हम तोहरे बिटिया के माथ के लकीर पढ़ लीत है, कुंडली वही से मिल जाई। अरे बाप रे बाप! का भा, का भा पंडित बाबा, का लिखा है हमरे बिटिया के मथवा मा? गड़बड़, बहुत बड़ा गड़बड़। कैसन गड़बड़ पंडित जी? आ, कैसन गड़बड़? तोहरे बस का हुए तो सुधारो, सुधारो एका गड़बड़ी, कौनो मेर का सुधारो। हमें शादी इनहीं से करे का है। ए बचवा, गड़बड़ी कुछ ऐसन है ना कि सबसे पहिले यह बिटिया का एक बकरा से शादी करे के पड़ी, बकरा से, ओकरे बाद में तू शादी कर सकत हो। अरे रे मोरी मैया, ई का कहत हो पंडित जी? ओ जजमान, जवन हम कहित ही ना, 100 टका सही कहित है। तहार जवन ई बिटिया है ना, ई मंगली है, मंगली। तो एकर शादी जैसे हुई पुरुष से, तो एकर जिंदगी गड़बड़ाई रही, उथल पुथल रही, और कुछ भी हो सकता है तेकरे साथे। यही नाता, यही कारण से कहित है कि पहिले अपने बिटिया के शादी एक ठो बकरा से कराई दियो, और ओकरे बाद में केहू लड़का से शादी कराओ। अगर मंजूर हुए तो ठीक है भाई, नाई हम चली रास्ता नापी। जौन बतावे के रहा तौन हम बताए देहन। ए बेटवा, हम ऐसन मंगली लड़की से बियाह नाई करे के बा। दुनिया में बहुत लड़की मिली है, एक से एक नीक मिली है, एक से एक सुंदर मिली है। हाँ, अकेले बेटवा हमार दादा, ऐसन लड़की से हम शादी नाई करा सकित है। हाँ, अशुभ हुए, असगुन हुए। ए अम्मा, जब पंडित जी ओकर विकल्प बतावत हैं कि पहिले दके से शादी कराई दे, ओकरे बाद, हाँ, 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 पहिले बकरा से शादी कराई दे, फिर हम कह सकित है, तो वहाँ कौन दिक्कत है? वहाँ बकरा से शादी कराएं, वहाँ चलब हम शादी कर लेब, लेकिन हम शादी करब तो नहीं करब अम्मा। ये कठू आन्हर होत हिन, जेकरे देखात नाहीं, जे कुआं में कूदि परत है, नाहीं जान पाइन कुआं बा कि धरती बाटे। लेकिन ई हमारे टटवा, एकरे आँख होते हुए भी ई कुआं में कूदे जात है। जा, जा कूदो। ओ पंडित जी। हाँ जजमान। जवन इनका ग्रह दशा है ना, ओका कौनो मेर के ओकर असर कम करो, शादी करब हम इनहीं से करब। जवन कहबो तवन हम तुहें दान दक्षिणा कुछ भी दे सकित है, जवन कुछ तोहरे मुँह से निकरी। ठीक है बाबू, ठीक है, हम दिन तारीख पक्की कइके बताए देत है, वही दिन का तू आयो, हैं, वही दिन का आयो, वही दिन का पहले इनके शादी कर देबे बकरा से, फिर तू शादी कर लियो, फिर अपने घरे ले आयो। देखती हो मम्मी, ऐसन इंसान है दुनिया में आजकल कहाँ मिले वाला है। हमरे ऊपर मुसीबत है, लेकिन बेचारू तब्बो हमें अपनावे के लिए तैयार बाटिन। चलो ठीक है बिटिया, जब तोहरे दोनों जने राजी हो, तो का करम हमरे लोग काजी। हे बेटवा, तोहरे कहे के नाता हम चली आन है, नाहीं नाहीं ई तमाशा देखे का हमार जीव नाहीं कहत रहा। ई का होत है, हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। अरे अम्मा, त गुस्सात काहे है? हाँ, गुस्सात काहे? ऐसन का लड़की कहूँ हमें ना मिली। बहुत सच्ची है, बहुत अच्छी है। एकर दिल हम टटोल लेहन है, तब हम ऐसन फैसला लेहन है कि हम शादी ही से करबे। लेकिन तू नाराज होइ जात हू, पता नाहीं काहे। मम्मी रे, खुश होइ जा मम्मी, खुश होइ जा। हमार तो जिंदगी सुफल होइ गए, ऐसन जीवन साथी पाई के। आज हम निहाल हई, खुश हई, बहुत खुश हई। कहा बड़की जिज्जी, बिटिया बियाह तू गाना ना बजाए ना, सुना साना ऐसे विदा कइ दे। लेकिन भाई बात यह है कि बिटिया के विदाई में यहाँ कहाँ गाइन बजाए मिलत है, महतारी त महतारी। अरे वाह जजमान, देखो भाई, जवन दुविधा रहा, मुसीबत रहा, ओका हम बकरा से शादी कई के लड़की के दुविधा हटाए दिहन, मिटाए दिहन। तो भाई, अब हमार दान दक्षिणा बनत है बलगरे, तो अब हमें कहे के ना पड़े, अपना सोच समझ के बलगरे हमें दक्षिणा दियो। बलगरे का का मतलब है पंडित जी? खेत बारी, घर दुआर कुल तोहरे नावे कइ दिए कि तो? नाही, नाही बच्चा यजमान, हम ई बात थोड़ो ना कहित है। अब देखो, हम बताइत है मुसीबत वाली बात है, बिटिया के सिरे मुसीबत रहा, तो एकरे सिरे कुछ ना बीतत, लड़का के सिरे बीतत। ओकर एक्सीडेंट होइ सकत रहा, हाथो गोड़ टूट सकत रहा, कुछ भी होइ सकत रहा वह लड़का के साथे। लेकिन अभी हम जौन ई शादी कराए के ना दुविधा मिटाए देना, अब लड़का के साथे कौनो खतरा नहीं, कौनो खतरा नहीं। बहुत बढ़िया जीवन साथी चुनिस हमार बिटिया। बताओ लाल, जानत है कि हमार बिटिया मंगली होइ गई, हैं? लेकिन देखो बेचारा कैसे अपनावे का तैयार है। एकदम नीर फूल सीताराम के जोड़ी लागत ही हमार बिटिया दामाद, राधे श्याम के जोड़ी लागत ही, आह, शंकर पार्वती के जोड़ी लागत ही। हम तो सब डरवाए रहा दादा कि मालिक तहरे इतना कमातो नाहीं है, बिटिया का शादी करबो, दान दहेज में बिकाए जाबो बिकाए। बाकी देखो ये करम तकदीर, हमरे बिटिया के किस्मत केतना हतिए जीवा। जाए हमार बिटिया अपने घरे सुख करे, बिटिया सुखी त माई सुखी। ए बेटवा, तहार बात हम मानन, एकरे शादी में हम शामिल भएन, लेकिन अब एक बात तू हमार कान खोल के सुन लियो, मानो और चाहे ना मानो। अरे अम्मा, त बोल के त देख, ऐसन कौनो बात थोड़ी ना है कि हम ना मानेन हुए। हाँ, त कान खोल के सुन ले, एक शादी एकर होइ गए बकरा से, अब दूसर शादी जब तक करबे ना अंगली मंगली लड़की से, त हम घर छोड़ के चली जाब, घर छोड़ के हम चली जाब। ई अंगलिया मंगलिया का लइके तू घर में रहो। अरे बाप रे बाप, अम्मा तोरे खुशी के मारा तो हम शादी करित है। इतने बड़े घर में तो अकेले रहत हो, सारा काम तू ही करत हो, तो हमें पसंद आ गई तो हम ऐसा कह दिया ना, अगर खुश नाहीं बाटू अम्मा तो हम शादी ना करब, ना करब ई शादी। जेका तू पसंद करबो, जेमा तार खुशी होई, तेही से हम शादी करब। हाँ तो ठीक है, बोल दे, बोल दे सबके सामने कि हमें शादी नाहीं करे के है। ये बकरा के साथे शादी की है तो जाए बकरा लेके रहे। ओ यजमान बाबू, आओ, आओ, यह बकरा की जगह पर अपना बैठ जाओ। इनके जौन ग्रह दशा रहा ना, हटि गवा, अब ले शादी कर ले तू लड़की से। हाँ, हाँ, गवैया बाबू, आओ, आओ, बरमाला डालो हमरे बिटिया के गले में, यहाँ हमरे बिटिया के जिंदगी धन्य होइ जाए। हम तोहरे लोग का पागल वागल देखाइत है का? सब लोग एकदम से हमका पागल समझ लिया हो। मने हम शादी करबे, इनसे शादी करबे, जेकर शादी एक बार होइ चुका। अरे मोर मैया, ई का कहत राकेश बाबू? कह दे कि मजाक करी था, मजाक। मजाक नाही, हम सीरियस कहित है, सही बात कहित है। तहरे साथे शादी कइ के तहार जिंदगी धन्य कइ दी और आपन जिंदगी झंड कइली हम। जो ऐसन बात रहा तो रोज रोज हमसे काहे मिलत रहो? काहे साथे जिए मरे के वादा करत रहो, कसमें खात रहो? हाँ, हम तो पहले बहुत नीक लागत रहन, अब का होइ गए? हाँ? हमार सारा ग्रह दोष खत्म होइ गए, बकरा शादी कइ गए। अब हमें अपना ले, अपना ले, नहीं तोरे बिना जी नहीं सकते ना। ए गवैया, ऐसन जुल्म ना करा हमरे बिटिया के साथे। हमारे बिटिया का का ई सब सोचे काम हमार नाई है। अब सोचो बैठ के घर भर, हम चलेन अपने घरे। अंगली मंगली से शादी कइके अपन जिंदगी तबाह ना करब।